सरवा के बताओ, कुल विषय में फेल होइ, सरवा पेपर दिए कि पास होइ जाओ। भाई ये बताओ, इतना बेचारा मेहनत पढ़ावत है, गेहूं चावल बेच के, सरवा लत्ताई कई कई के फेल होइ गए। जौन माने उहू न दइहीं और ऊपर चार डंडा धरबो करिहीं हमरे पर। का बताई, आज फोनो न मिले हमका। वही बस कहीं पढ़ ल, पढ़ ल कहत हन, हम पढ़बे नहीं करी, हमरो सरवा गलती है। चला चलते ही घरे। मेरे भाभी ना देखात हैं, तन कहाँ चली गए हैं, न घूमते रहत हैं। कम से कम आए पानी उनी दे दे, खाना ना खा ली, भूख लाग उतने जोर। बुलाए उनको। भाभी, ए भाभी, सुनतो नाहीं, कदम कहाँ चली गए हैं। कैसन चिल्लात है हो? ए, आए स्कूल से, कम से कम पेपर दे के आए, कम से कम तो खाना नहीं दे, पानी नहीं, तो घूमत हो जाए के। ए, तोहरे भाई लगत रहे बा खेतवा में बाटे। खेतवा में बाटे? का करत? वो काम करत हन खेतवा में, लहसुन निरावत हन। अच्छा, जा, जा, जल्दी जा, पानी लेके आवा। ठीक है? कैसन गा पेपर? अरे, पूछा जी, पेपर बहुत बेकार चला गया बाटे। फेल है सब। भाइयों से मिल लिए भाई। बचाई लो कैसे भाभी। चला भाइयों बुलान तो है। अरे बुलाए ना, ना, अभी बोला भी नहीं कि ना, कल बुलान है। भैया बुलान क्या के? अरे अब पहले पानी उनी दे, कुछ खा ले, भूख लागो। ठीक है, रुका लिया। खाना बचा लिया, आ लागत मार खा भैया खा। आ लागत रीढ़ के हड्डी तोड़ दई, भाभी लागत बताए दई। का करी अब? ए भगवान, तोरे पर कुल बाटे। ले, ठीक है। लगा। चलो भाई, से मिल ले। जा, ठीक है, जा, हम मिल लेते। यार, बस अब इतना खेतवा में घास मोटा होइ गया। रोज निरियावा सार, रोज बढ़ा रहा था। जने बाटी नीने कहीं की खुरपी सुरपी ले ले और जाए के कम से कम ना कुछ तो निरौबे करे। तो कूला निरौतिन तबो बढ़िया रहत। दुनिया भर कुल मोथा जाम में अब लहसुन। का वैसे मोथा रहे कमन लहसुन पड़े। खाली उनकरे त मन भावत बाजारे के चीज न रहे। आदेश कई दे ही, कहीं चला जा, हे लिहे आवा, हो लिहे आवा। ना जानत हन तो पैसा कौड़ी घरे दुआरे बटबन की है। लड़के ना हन कौनो। अब ये देखो, अब मुड़वा सरबट्टा ना की जाता एकदम। जाए लगत है। एक और से और बचब सोचत है, निराई दी तब जाई। प्यास लगी बड़ी जोर से। का बैठी भैया पहले। बोलाई देखी कहाँ है पानी सानी ले आई, एक लोटा पानी पी ले। ये देखो। अरियन तो खेतन काम वाम करे जाए बा। पी ले है, मो करे, ये करा, हो करा, दुनिया भर। बोल सरवा काम वहाँ बस पूरा बात। ठीक है। ये पानी पी ली, तब सोचे बने का। बनाई देखी कहाँ है। ए बिट्टी की मम्मी, बिट्टी की मम्मी, एक लोटा पानी ले आओ तो। और आए कि ना पढ़ के प्रियांशु? आए, आए ना, क्या आए? नाही, अबे तो आए ना भी हैं। हमसे कह गया है ना, हम जाते भाई से मिल ले। गा वहीं कतौ लेवे लगे। अरे, फेल तो हो गया है। फेल हो गया है? तब का, तब तो गया ना, आए ना मिले। अब बताई सारे के का पढ़ाई लिखाई के एकदम ना बर्बाद कर दिए भाई, और कुछ नहीं तो गेहूं चाउर जवन रखते रहे 2-4 कुंटल, पढ़ाई पीछे करे बेच दी। कहे निकल जाए, कायदे पढ़ लिख ले, कतौ जाके नौकरी सोकरी कर ले, 10-12 हजार रुपये मिल जाए। यही से कहत है, अब जिन पढ़ावे, तोहरा पास है। बोले, नहीं लुटाई देबे, बार बार फेल हो जाए। यार, बतिया तो सही बा, लेकिन जानत हो, छोट भाई है, पढ़ ले, अपने पैर पे खड़ा हो जाए, ना सारे को रुपये दे, लेकिन कतौ रहे नौवत गाए। वो आजकल के गावत है, दिन निकल गया तो सब बिसर गया, तो आज सोचन चला एक तो फोटो रहता है, तो हमेशा फेल ही हो जाता है। अरे, जवन तोरे समझ में आवे। भाई, भाई, भाई। समझ में ना आवत का है। क्या है, सरऊ के नैया अगर फेल हो जाए, ले आओ चार छठी भैंस जियाई देब। तो भाई कहे तो छोरा बान्हा, ये खियावा। अब हम ही जा भाई बुढ़ाई जाए कमाब, का करब? जब उनकरे बस का ना आए, बस हम ही चलब कमावे। ये देखी का दुआरवा, हम तो भेजी। हाँ, देखा दुआरवा, अगर हो तो भेजा हमरे लगे ओकर। ठीक है। आउ बनवा था खाना वाना? जवन का है। देखा बथुआ उथुआ उचार के रखे है मशीनिया के लगा, उहे में से बेरा के बथुआ निकाल ला, बथुआ के साग बनाई दे, रोटी बनाई दे। वो रोज बथुआ है। का कही जाए, जेब में पैसा कौड़ी है कि ना, तो का ले जाए? पैसा ना दे मम्मी जानी, पैसा हो तो हम खुदे लेके आई। तोहूँ पछतात होबू, तोहूँ पछतात होबू, केकरे गरीब के घरे हमार बाबू बियाह दिहे हैं। इहे बथुआ के रोटी खियावत है ना, बथुआ के साग। जा देखा, अगर होए तो बनाई जा। चलो, ठीक, भेजी प्रियांशु? हाँ, प्रियांशु भेज दो। हाँ, वैसे रही बात तो नहीं बता। इतना मेहनत से पढ़ावत लिखावत है, तो ये आस में लगाए है कि निकल यही कतई सरकारी नौकरी कई नहीं ना ज्यादा, अगर 8,000, 10,000 कमाई, हमार से पेट ना, कम से कम आपन पेट तो पाल ले ही। हमारा थन एकदम ये तो कुल घरे के चीज जितना रहा, कुल बेचवा दिन भैया, यही करब, वो फार्म डालब, यही फार्म डालब, वो अभी तक कुछ दिखात ना आए, सामने कुछ आवत ना आए। ये पैसा, जहाँ पैसा के तान लगे, जहाँ पैसा की जरूरत रहे, भैया यही काम करे, वो काम। भैया ससुर के गर्ज लगे झक मारा के ले ही नहीं है। मुँह पीले भाई, सुरती बने खा ले एक भी। क्यों ऊपर पड़े? एक करेली में ऐसे ही आटा गेल हो। अरे तोड़ देला गरीबी जवन रिश्ता खास होला, उहे पुछाला जेकरा पैसा पास होला। तोड़ देला गरीबी जवन, अरे रिश्ता खास होला, उहे पुछाला जेकरा पैसा पास होला। तोड़ देला गरीबी। गरीबी ऐसन समय बा भैया, हमेशा रोआवत। मानव ना कहिया सुनी ही हमार। जान भर के भाई रहा सोचे कि पढ़े लिखे सार निकल गया हो, लेकिन तो मानव बोला बपा। यह साल सार फिर फेल हो गया तो फिर वही जा रहे सारे भड़ुआ जात देख के जरही गया देख। बड़का भाई वाला बना रहन, एक ठे भाई के पढ़ाई में नाहीं पाए, और जब देखा तब फेल ही हो। तो सारे वैसे देख के कोई पटीदार करत हैं, जितना है। यहाँ सोचत हैं कि गरीबों को उद्धार हो जाए, आगे बढ़ी जाते ना। जरई वाले सारे इतना जरत हैं कि कहीं ना जात। अभी इहे पता ही ना कि पढ़ी लिख के भैया हमरे देख के सब वैसे जरत हैं, पढ़ी लिख के हम आगे निकल जाई, जज कलेक्टर बन जाई, वकील बन जाई। सारे एकदम मारे बा, पूरा भंडवा फोड़ दिहे, भरभंड कई दिहे एकदम। तबाह सरस हो गई। तो गया सरवा पता नहीं कहाँ गया बाटे, कहीं नहीं गया। अब भाई बुलाएगा। हाँ, यहाँ बैठ। का भैया? का सुनत है तू? का भा? तनिका फेल हो गया फिर? ना भाई, फेल ना भई, वो तो एक पेपर होना रह, गड़बड़ाई गई बा। कैसे गड़बड़ाई गई? पढ़त लिखत कथा बिना गड़बड़ाई गई? अरे भाई, सही कहा था, हम पढ़त रहे, खाली रह गड़बड़ाई, लिखी थे हमने, पेन जो ये फेंक दीजिए किसी का। हाँ। तो गड़बड़ाई गई। एक्स्ट्रा कलम ना लेके रहा? हाँ भाई, ना लेके। या साल अगर तू फेल भा, एका समझ ले, 10-12 ठे लियाओ, भैंस दियाओ, उहे संझा सवेरे सेवा करबा, तो वही खियउबा, छोड़बा बंद। ना बे, फेल ना होबे। तू पेनिए ना तो गड़बड़ाई ना तो लिख दे तो। अरे भाभी तो भाई आई ना, कह दे ना, फेल हो गया है। नहीं, अबे कहाँ? रिजल्टवा कहाँ बा? अबे रिजल्ट थोड़ी ना आए। अबे मरे दिन बाटे में रिजल्ट भी तू। नमो जिन बेकार करे, नमो जिन बोरा, इतना जाना था गरीबी इतना बाटे, गेहूं चाउर बेच बेच के पढ़ावत लिखावत है, भैया हमार निकल गए हैं, वकील बन जाए, जज कलेक्टर बन जाए, तो ये पढ़ाई करा था। हाँ भाई, सही कहा था, खाली हम गलती ही भैया। कालू पेपर है ना? हाँ भैया। जा तैयारी करा। ठीक भाई, जाते हैं। हाँ, जा। यहाँ साल अच्छा नंबर आवे के चाहे बस। ठीक। तो देखा था कुल पटीदार सारे वैसे देख के जरा सन के फेल हो जाए सारे। अभी मेरे ले हो। यही थोड़ से और बा। देहिया थकी गई बाटे, अभी सोचत है चली हाथ धो ली ना, खाना वाना खाए के आराम कर ले 2 घंटा, फिर आओ ठंडा 3-4 बजे। और बहुत मजा आए। चलिए देखी कुट्टी की मम्मी काऊ बनाए हैं, बनाए हैं तो खाई वही ले। और नहीं आके थोड़ा सा और बचा बाटे, वहाँ से।